बहुत तगड़ा दादा, यही घर आए का? हाँ, यही बात है, पता ससुरा, तोरे पता ना का? का हुआ, हम तोरे बिटिया की आए, का हमेशा घूमत अरे, कहू बाटे हो घरवा में? अरे, समधिन बैठल वाली का हो? अरे, ससुर, पकड़ ले, खड़ा बारे ससुर ना। का हुआ, तोहार नौकर बन के आए का ही? तो का खातिर, तोरा देखे खातिर लेके आई नहीं है का है? अरे, कहे हम चले आए साथे साथे, बताओ, साथे साथे के बात करा ससुरा। अरे ससुर के नाती, समनवा के लेके आइए। हम लावे न जाब यार, तू अपन लाव जा सामान, हम लावे न जाब। अरे बुढ़ापे में लिहाज कर, लेके आ ससुर, रिश्तेदार बाड़े, समझे, बेइज्जती मत कर हमारी। ठीक है, अच्छा बुरहान हानि। ला। दादा। का हो? हे दादा। हाँ। ये तो यार बोरीवा जो नहीं। ए, ससुर, बोरीवा, बोरीवा। अंदर रख, ससुर के नाती। अरे बोरीवा में तो का रखल बाटे रे, हम कुछ भी लेके आइल होई, रख ससुराई में। ले जा, हमार का जाता। अरे राम। अरे दादा रे दादा। ओहो। उठा, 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 उठा। अच्छा, बकरी के बीच में गिर गई सारे। अरे, मेरा, मेरा करत है। अरे राम रे। अरे समधी भैया, जय राम। अरे हम त्योहारी लेके आए रहली। जय। अरे जय राम। और सब ठीक बात? हाँ, हाँ, हाँ। आज तो दुश्मन दिने खराब बा, ससुरा। हाँ, बैठ। जाओ, धीरे से रहो। अरे बैठ जाओ। और ये रस्तवा में एको लइका हगत रहल, साइकिलिया लेके गिर गई, तो चोटा गई। अरे, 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 कौन हो रे हाथी नहीं है, ससुरा बैठ गया रहो। उठा। यार भाई। अबे तो मार दे। अरे, देखा तो मारा ससुरा फटाक से टूटत बैठ जाई तो। अरे, तो हमारे थोड़ी आया यार, कहाँ से आए हैं? अरे, हमने वक्त उठा लगे, साथे लेके आए। अरे, अरे, दादा के पड़ोसी है। पड़ोसी है? हाँ। हाँ? अरे हाँ हो, पड़ोसी हो गई। तोहरे साथे आए हैं? अरे हमरे संगे संगे आए हो। बैठ। ए पे न बैठावा यार। हाँ। टूट जाई खटिया, देखत हुए शरीर ससुरा 4 कुंटल के देखात। अरे कोनो, हे, देख ईंटा ऊंटा हो कहीं रखल हो तो दे दे, बैठे। वो पीढ़ा रखल बाटे, लेके आओ। यार, ये कमजोर खटिया हो गया, टूट गया, बैठे रहो। बैठे दिया। तू बैठ जा, हम जाता नहीं, ठीक बा? नहीं बैठा। नहीं, तू ही बैठ जा, हम जाए, जा। नहीं रे, जाइए मत। बैठा भैया, हाँ भाई, पानी। अरे हम तो ससुरा मजाक करत हई रे, गुस्सा जाता। अरे, अरे, या मत ना मार। या मार, मार। ए, अजी बात ना, रिश्तेदारी में आए। भाई हो समझे। अरे घरा में है कुछ। कहीं तो है यार। दादा जो है, जौन रस्ता में भागा, जौन बोरिया गिरे रही आपन। ससुर के नाती बोरिया, बोरिया। अरे हम कहा थे तू बोरिया के चक्कर में काहे पड़ल बारे? तो हाँ, बेइज्जती होए सारे, हम बताओ ना, अरे चलो, हाँ, बेइज्जती हो या कुछ हो, तो से का मतलब? अरे ससुर के नाती कौनो चोरी चमारी के चला हुआ है का बोरिया? अरे यार, का तू सब झगड़ा करत जा? चला ठीक है, ठीक है। जब साहब हाथ न किया करे, साहब हम समझ गए। चुप, चुप। बात मत करिए, उठा तू जूता भाई, पटी अभी हम चले, अब जान लिए से। अच्छा, बस कर, रिश्तेदार है, अरे, थोड़ा इज्जत बनावत है रे, जूता के। कहानी बतावे आया दादा कि यहाँ आया, कोई बिये लिया आया तो। बीच में बात मत किया करना, तो हम समझ सिखाई ना हम, समझे कि नहीं? खेत में पानी लगाए हैं, देर होती है हमका। खेत में पानी कई दिन लगाओ, जब कालो देखली हम मछरी के नियत। अरे यार, अबे 1 बीघा लगाए, दूसरे बीघा लगावे का है हमका। एक दिन में तो हाथ गेहूं नहीं चुरा, ठीक है, समझे ना? तो कहें कि हम अपनी बिटिया के यहाँ पहुँचा देनी, तो हम कहनी जब तू पहुँचा दे, लोग कुछ नहीं कितने के पहुँचाओगे, तो कहनी हेन तेन बतावे लगनी दुनिया भर के, तो हम कहनी चला हमहू लेके जात हैं, दे के आवत हैं, कौन बड़ी बात बा, तो लेके आ गई। या अच्छी बात है, त्योहारी लाया। हाँ। लड़का लड़की तो है नहीं ना। चलो, कौनो अब बात जहाँ लड़का होगा है, वहाँ लड़कियों को तोहरे लिए का। अरे दादा हो। हाँ भाई। वो खिचड़ी दिन आए ना इनका। हाँ, खिचड़ी देवी आइल बानी। तो लाई दे दियो का? हाँ, हाँ, सामानवा लेके ला दे दे, सामानवा दे दे। पैसों से दे दी? अरे, पहले सामानवा तो लेके आओ रे, ससुर राती। लाई। लिया। सब ठीक है, फसल ठंडी पड़ रही है। ले। अरे तो ससुर खोल के देखा, अरे ले, ले लगा हुआ है ससुरा। तिवारी आएगा। हाँ, वही जो हाँ, दादा। खिचड़ी उचड़ी का घाट वही जौन। अगड़म बगड़म। जौन नहीं हो देखा। सकल, जौन हो सकल हमसे तौन देनी लाके देख ला। नहीं दी। अरे तो भुइयां माटी लग जाएगी सामान। खरीद नहीं का? खटिया पे ले ले ससुरा। ठीक है, नहीं। ए चलो, दादा, लो। दादा, बस सलिया ऊपर हम ना दे। अरे, कोनो अरे, अरे, मकान है या भैया, सब अरे हे, ले ला, सब नाव ना, सबसे ठीक है। खटिवा पे दिखाई दो, बाकी सब भर के रख दिया दोबारा। सब ना आया, तनी दिखाई दे बस, बाकी धइ दे। देखी का का लाया है। हाँ, तनी दिखाई दे बस। दिखाओ तो। बुहारी में चाउर के बदली भूसा। ई का है हो? ए बुढ़ऊ, यार, ई तो बेइज्जती करावे लाए हैं हमका। यार, ई का वाला आया? बिटिया। नाती तो हम कह रही हाँ कि बोरिया तो तू नाती रखे, तो भूसा बोरिया रख दे ले लाके। रास्ता में तुमसे हजार फेर कही ना बुढ़ऊ, हुआँ साइकिल से गिरे रहा है, हगत है रौनवा, तो हुआँ गिरे रहे ना, कहा थे सारे बोरिया चेंज हो गया है। और जब जब सारा कही तब तब मारे हमें तो अंते फराक से। बुढ़वा ने। तो नाती तो बोरिया क्या के तो उसे कहीं हमारा घर जान ली। खोपड़ी मत खराब करी नरम। कराटा चलो यार, ससुर कराटा हम सीखे वाली समझ ले। जा, करा ले बेइज्जती ना ही आएगी तू। अरे ससुर के नाती बोरिया तू रख। हट, जो ना भैया। अरे भैया। सुना हो, ए हट। सॉरी भैया, सॉरी। हट, पैसा निकाल ससुर के नाती, पैसा निकाल। पैसा निकाल, पैसा निकाल। गंजी सुथनी मनई। अरे पैसा। गलती हो गई भैया। ई अपने खातिर रख ला, तोहार ह त्योहारी, ई बिटिया के त्योहारी ह, और ई समधिन के बोलैया उनके दे। भैया गलती हो गई यार, भूसा भर के, केहू के हमार बकरी खातिर त्योहारी समझ। चला, चला, ठीक है, ठीक है, चला, गलती ला ला, बकरी तू सब खा ला, हाँ, ठीक बा? ससुरा। ओ बूढ़ा। घरे चल तो बतावा। हाँ, चला, चला। ओ बूढ़ा। आओ त तनी के समधी भाई। हाँ, बाहर रहन हुआ। बाहर नहीं, हेने बैठ। हेने बैठ। का करी, हियाँ बैठ, बैठ, हेने बैठ। समधी भाई आए हैं, त्योहारी लेके। ठीक है भाई। अरे प्रणाम, बढ़िया बाटे सब कुछ। खाई ले त्योहार, त्योहारी। बस। अरे ससुर देखत का है, प्रणाम तो कर ले, संगे संगे खड़े बाटे। प्रणाम। प्रणाम नहीं ससुर के नाती, प्रणाम। हमें तो आपसे खुश? हम तो खुश बानी रे। अरे तो ससुर के नाती बोकरे के त्योहारी मिले तो कम से कम दान दक्षिणा तो ओहू के दे दे कम से कम। तो या का अगर उनका खवाई का आया नोटिया का हम? हैं? चल, और सब बढ़िया बाटे ना? का कहा था ससुर? अरे ससुर के नाती घरे चलब तो बुढ़िया ससुरी कई वैसे फिर वही चूल्हा चौका बर्तन कराई। तो का यहाँ बैठे रही का? अरे जाके नहीं ना? अरे तोहरे तो मेहर बाटे, घर में बना के दे दी, खा ली है, तू नहीं है। अब बुढ़िया का तुझे मेहरिया का? अरे वो बुढ़िया तो खवावे ना ससुर, उठाना तो रात में हमके कूट कूट के मार डावे। चला, चाहे अच्छा रास्ता, रास्ता अपन कुछ देर लगा दीजिए, घर पहुंचा जाए बाद में, चला। मतलब अरे, पहुंच भी आ जाए। रुका, आज कल जाया, सुबह। रुका, ये ना ले, नहीं जान ठिकाने ना, वहीं चले जाओ भैया शाम। अरे, तो एक ही रात के तो बात बाटे। हम एक को रात में तो क्या? चलो, चलो, तो नहीं आप। चलो, ठीक बाटे। चलो, ठीक, अच्छा, अरे, प्रणाम। पानी वानी पी लिया। नहीं, बस, बिटिया के घर में हम ना पानी पी, ना खाना खाई। चला यार, वो चलिए, हाँ, चला। एक आदमी है गई। चले के पड़ी। भुसवा का करी है? अरे ससुर के नाती, वो बिटिया के त्योहारी रहल, तो ई बकरी के त्योहारी। चला, ठीक, चला, चला। दा जय राम। जय। जरा पैसा दे दे हमको। कहियो पैसा दे दे। चल दादा, चल, चल। चल, साइकिलिया का होने खड़ी बाटे। चलिए, अच्छा। अच्छा, चलबे न का, घर बनावे के बा का है? चल, ठीक, चला। भैया जी, प्रणाम। क्या दादा यार, अब का रस्ता में यहाँ पाँव पाँव का जाता धीरे धीरे। अरे, पाँव पाँव ना करत है, ससुर ठंडी में इतना अकड़ गइल बानी कि का बताई। दादा, वैसे हमारा फायदा बढ़िया भवा भाई। कौने चीज से रे? ये पैसा तो ले आता हम। कौने बात की हो रे? है तो यार, खुशी है नहीं? अरे, बहुत खुशी बारी ससुरा। हैं? 1500 रुपये का, कौने खुशी में देत है रे? बप्पा बने वाले का? नहीं, तो जौन हुआँ देहे रहे तो भैया ना। हाँ। फिर लाइन हम आवत बेरिया भाई। हेने हमको सुनात ना हो का कहत हो, हेने आओ। फिर लाइन ना हुआ आवत बेरिया भाई हम। फिर लाइन ना आवत बेरिया। ससुर के नाते रिश्तेदार के देवल पैसा ससुर वापस ले ले ले। इतना ससुर तोर नहीं गिर गइल बारे। तब का यहाँ 500 नोट नहीं यहाँ हम ले ली वापस। अरे ससुर कहावे के तो लम्बरदार कहावे ले ससुरा गरीबन के पैसा चूक ले। ससुर के नाती। ला, अच्छा तो है, ला। देख यार ससुर, जल्दी जा, हट ससुर है कि पैसा लेके आवे ले। चला, तू ना ले, हाँ, हम सब ले ले, चला। हाँ, ससुर लौटाइए ना, तब फिर